का बबुआ, बड़ा शांत आऊ, एकदम जैसे उदास उदास लागत ही है। का करी? का फूफा मारेन का? नदीगाड़ू मरीगाड़ू का हमका मारिहैं, तो खुदे धरी गिरा दी, कचर दिए, काटी हड्डी चली जाए। तो भवा का, एकदम ऐसे न ऐसे लागत है ना, उसमें एकदम तहलका मचावत आवत है, चिल्लात उल्लात। का बताई, हमार विपतिये के समझते नहीं है। का विपतिया है? कहत ही कि हमार बियाह कराई देती। अय्या बुआ, तू बुढ़ाई जा बियाह करबू? का रे, तोका बुढ़ान देखात ही है? कौनी कैसे तोका बुढ़ान देखात ही है? ई शरीर तोका बुढ़ान लागत ही है? नहीं, हम तो ऐसे कहे ई बरे बुआ। देखत ये मुँह मुने ताकि करिया उरिया ना हो। अब तो तोका अपने लड़कियन बच्चन के बियाह कर दे, तो अब तू कर दिया बियाह। अरे, उन्हन के फिर देर है, हम कहे हमहिन एक ठी कइ ली, और तोरे फूफा तो एकदम बुढ़ाई गया है। का बुआ? हम बुआ बियाह करे जाती हैं, इनका खातिर लड़का देखा। बियाह करे जाती हैं? काम बियाह करे लायक आए ही का? हाँ, अब का बियाह करबे? अच्छा, तू सब ज्यादा मुँह कहानी जिन करा। एक लड़का तो है, अम्मा कहा तो रही से बात करी जाए। हाँ, चलो बात। कहाँ बा लड़कवा? लड़कवा है नहीं, अम्मा के रिश्तेदारी में है, अच्छा हुआ है। अच्छा है, कमाता उमाता है, हाँ। तब तो इतना जिन खुशी है, पहले फोटोइयो इतना तेज हाथ लगा दो, गिर के नहीं। अरे, पहले फोटोइयो दिए तो ओकरे लगे भेजे दिया। फोटोइयो भेजे दिया, ओकर फोटोइयो वोटोइयो आवे, तब तो खुशी बा। अच्छा, एक काम कर, हमार फोटो जल्दी भेज दे ओकरे लगा। आई मोबाइलिया में घरा में आ भाई, जाब तो मोबाइलिया ले तो भेजबे। तू तो बड़ी जल्दी यार, यहाँ ऐसे लागत। हमका बियाह करे का, यही साल में करे का है, चाहे जैसे करे का है। बस हम एकदम उनसे उबियाई गए ही। और एक तो बुढ़ाई गया है, एकदम हमका हरियर लड़किया चाहिए, जैसे कि हमार जीव खुश हो जाए। चला ठीक है, अब जल्दी फोटो भेज दे, देखी का कहा था। के जल्दी भेजे, हाँ। वो फोटो मंगाए ले कि नहीं? अगर अरे वो जवान रहे बस, ओके फोटो वोटो हमका नहीं देखे जरूरत है। जवान रहे तो एक बियाह हुआ जल्दी से, आ जाते ही हम तनिक सज उज ले, हाँ, ताकि देखे ओखे, मतलब देखे का वही मैं फोटो ये भेज दूँ और चलते ही हम घर में आ। ठीक है, चलो। हाँ। चला, दे फोटो वोटो भेज दी जाई, देखी। जमाना का कहाई दिन का। का जमाना उमाना का है? तनिक लावा सज संवर ली, मान ला हमका दिखाई ना आई गइन, अभी तो फोटो ये हमारे भेजे यहाँ। जब लगावेलू तू लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू, कमरिया, कमरिया। अरे हमार खुशी है। का बुआ के बड़ी खुशी है। का रे, तहिन तो कहे है, हमार फोटो वोटो भेजे कि ना तय? अरे बुआ भेजे रहे, उन्हें फोटो देखते मान ना, कहेन कि लड़किये बुढ़ान है। नदीगाड़ू, मरीगाड़ू, हैजागाड़ू। का रे, कहाँ से उन्हन के हम बुढ़ान लागत है? अब बुआ का करी, उन्हें कहेन बुढ़ान या, हम कहे नाही, सही मार सही खुशी के मारा देखत ही हम सब समझ ले रही। देखत है हमार पहिन ले। अब देखत है, इस तरह हम कबो पहिने ना आए रही। जौन फोटो भेजे रहे ना, उन्हें देखते मन तो कहेन कि लड़किये बुढ़ान या, हम बियाह उआ ना करब, इनके दतुआ ओतुआ ना। चिंता जिकर को बहुत लड़किया। जाए दिया, हमका वो मना कर दिन, कह दिन, दूसर लड़किया हेरा, हमका बियाह करे का है, करे का है बस। बहुत है मिल गई है, जानू। चला ठीक है, फिर एक आध अब हम तोरे फूफा के साथे ना रहब, चाहे हमार बियाह हो चाहे जो, हमार बियाह दूसर करवाओ बस। उन हैजागाड़ू मना कर दिन तो का लड़के ना आए, हाँ? अब का बताओ, का लड़के ना है? चिंता जी करा होए। हाँ, हमार बियाह करवावा। मार हम खुशी है, जल्दी से गए पहिन ओढ़ ले है। अहिया हैजागाड़ू माटी दियो नु हरे का कह देहन। अब का गई जब ओन्ने के नान उमरिया तो है का, वो फोटोइया में देखे। उमरिया है तो उमरिया से का मतलब, देखे में तो हरियर जवान है एकदम। अब तू अपने मन से कहत या हरियर जवान है ना, मनई देखिए तो का चला, अब हमार मूड पिराए लाग, तू सब हमार दिमाग खराब कर दी। इतनी खुशी रहे, इतनी खुशी रहे, पीछे दिन जात रहे अब दूसरी जगह चला, देखी दूसरी जगह फोटो वोटो भेजे तो देखा जाए। ब्यूटी पार्लर, मसाज, फेशियल वेशियल करावा। अब जोन लड़का दूसर हेरू ना, ओकरे दा बताऊ, तो फिर और सजबे, हाँ, ताकि अब की ना देखे हमका तब की हाँ होई जाए, ताकि अब की हाँ होई जाए और बियाह करवाई दू, ठीक है? ठीक है। हाँ, ठीक है। चली फिर घर में, घर में का चली, तू सब जा, हम बैठी यही का करी। ठीक है, फिर जाते हैं। जा। अब अपने घर न जाबू? अब बियाह जब ये सेट होइ जाए तबे जाब हम। नाही एक काम कर, अगर ना सेट करा पाओ, बताओ, हम खुदे अपने हेर के अपने चली जाई। नाही अम्मा, हेरू की ऐसे वो गुस्सा चली जाइए। तो फिर तहार सबके बेइज्जती होई, हम नाही नाही भैया, बेइज्जती की हो, बाबू बिगड़ू जी। अब बात, भाई, बात करते करते तो बात बने। हाँ, तो चला, ठीक है। हाँ, ठीक। बतावा, इतनी जवान ही हम, हैजा गाड़ू कानी कहाँ से बुढ़िया लागत है। जाए दे, कहो नहीं, यहाँ बहुत लड़कियाँ हैं अभी।